कजरी खेले बई नाग तोरे फन पे, जब घरे रहब अकियली ना। कजरी खेले बई नाग तोरे फन पे, जब घरे रहब अकियली ना। सुअन के थारी मा जमुना बनायो। हेलो, नमस्ते अम्मा, और ठीक है? का करत है? चंपा बोलित है, चंपा बड़कई बिटिया तुम्हार। अच्छा अच्छा बिटिया, नमस्ते नमस्ते। और भले है सब? लड़के वड़के भले हैं? अब बिटिया जब से स्कूल बंद होइगा लड़कन के, आई रही हो और चली गऊ महीना खाड़ रह के, जौन है कि तुम्हार बहुत याद आवत है। लड़के हमार रहे हैं नाती, आवत रहे, नानी नानी करत रहे हैं। कई और से फोन से बात नहीं हुए, बड़की कही बड़की ना मिलावे, मंझली कही मंझली ना मिलावे, छोटकी कही छोटकी ना मिलावे। अहे बिटिया, धान वान लाग गवा कि अबे नहीं लाग? ना लाग हुए तो भौजी हमका पठाई दी, लगवाई दिए। हे अम्मा, धान वान लाग गा है, अपने ससुइया से कहत रहिन, अपने भौजी हनका बोलाए ली मनई ना गिने, लेकिन वो मनते है नहीं। कहत भौजी हनका रिश्तेदारन का धान लगवावे के ताई बोलबो। हम कहिन का भाई, हमार भौजी हरी लगवाए दी है, खुदे लगाए दी है, अपन मनई तिनई ना गिने का परी, लेकिन वो मानिस है नहीं। अच्छा हे अम्मा, एक अर्जेंट काम रहा, वह के ताई फोन करे रहिन ही। ए बिटिया, कौन अर्जेंट काम है, बताओ तो। हे अम्मा, हम या कहत रहिन ही, अरे हमारे सास अब दिन पे दिन कहे कि तुम्हरे मइके से कुछ आवा नहीं, आखिर जौन है कम से कम तो अउबे नहीं भैया आई हैं, तो काव काव पठवत है, कुछ समझ में आवत है तुम्हरे के नहीं? 10 किलो के लाए के मैदा दइ दिया, गोझिया बनाए जावे, मेवा वेवा बढ़िया डाल के और समोसा वमोसा बनवाए के सब कुछ भेजवाए दिया। जनबे करा तू, हमें कुछ बनवा बनवाए आवत है नहीं, हम कुछ बनई चुनई तो है नहीं। अपन भौजी हरी तीन तीन मिला, हम एक अकेले रह के बनाई तो कुछ ठिकात उकात है नहीं। तीन तीन भौजी हैं, अपन मिल के बनाई दई हैं, सब कुछ पठवाए दिया हमारे खिया का, ठीक है? हे बिटिया, तुम टेंशन ना लिया, तुम्हरे तीन तीन भौजी और आखिर हैं काहे के ताई हैं? कम से कम नंदरानी के लिए गोझिया ओझिया तो बनाए के पठाई दिए। देखा बहन, तीनों का बोलाए, तीनों का बता दी थे, हमारे दई दी थे अपन जौन जौन तुम बताओ। हाँ, तो फिर जाके बनवे जाए के लइके आई थे बहन। हे अम्मा, वह जौन मझिलई भौजी, छोटकई भौजी है, मेवा में बड़ी कंजूसी करत है। कह दू मेवा में कंजूसी ना करे, नहीं ठिकाए ना, हाँ, अगर आए गई ना तो। मेवा गद के जाए, हमारे लड़के पतरान चला जाता है, कम से कम ना हुए गोझे खाए खाए के मोटई हैं। ए बिटिया, नाही, मेवा में कंजूसी तिनका भय ना हुए, जैसा कि तुम कहबू वसका मिली तुमका। हम कह दिया गद के मेवा डाल के बनावे तो बताई हम। हाँ तो नहीं तो। हमारे नाती एकदम निमरान चला जात है, इनका सब जनी नानी हमका कुछ लागे नहीं रहते। हे अम्मा, अच्छा फोन धरी थे और इंतजार रहे, जितनी जल्दी आए जाए उतने भले मरहत जाबू। हाँ भौजी, इनका बताए दी, हम बताए दीत है। हाँ तो नहीं तो लड़का हमार गोझा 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 करे हैं। ए बिटिया, धारा फोन देखा, या बहिन हमार डर लगाई थे, जाई चौराहे पर से सब कुछ लाई जाए, 10-10 किलो बनाए के मार साइकिल ले पठवाए दी, अपन महीना खाड़ खात जा। ठीक है अम्मा, अच्छा धरी थे, हमरे आज्ञा के पालन हुए के चाही जल्द से जल्द। बड़की, ओ बड़की, मंझली, ओ मंझली, छोटकी, अरे कहाँ मारे जात गई हुआई? कौनो संदेश दिए के ताई कबहूँ गोहरावे, ते इनके तीनों के तीनों काने में खूंटे भरा रहा थी। इनका तीनों को हमें लगा डॉक्टर के पास ले जाए का परे आज हमाई। एक रोज डॉक्टर के पास ले जाई, जौन हम गोहरावा करी थे, इनका सबका सुनाए नहीं पड़ते ना। एक ठैया मोंगरा लाई ली तो भले रहाई। नानी हरी, रही जा बहिन, आई थे मोंगरा लइके तो बताई तुम्हारे तीनों, तीनों मिला के। इतना दिन बीत गवा, अब एको जनी खियाँ से घुघुरी घुघराए आई ना। नानी हन के कौनो तिनका भाई, हमसे जौन है डेराई नहीं, दाब नहीं ना। रही जा बहिन, आई थे तो जौन जौन मोंगरा चटकाई थे ना कि याद करत जाबू। अब की अगर एको जनी खियाँ से 10-10 किलो गोझा बन बन के ना आवा ना तो हमसे बुरा केहू होई ना, समझ लियत जायू। भला बतावल हमार चंपा बिटिया अडर लगाए हैं कि अम्मा तनिक 10 किलो गोझा बनवाए के, समोसा बनवाए के पठवाए दिया, तो ये नानी हानि के गोहराइत है, इनका सब जनी का सुनाए नहीं परत है। का करे हमार चंपा बिटिया, केहू कढ़ौबे न करती, लेकिन करबे का करे। अब ओके नान नान लड़का है, एको नान नान लड़का के मारे बनवाए पावत है। कौनो चूल्हा बुझाए दिया थे, कौनो पीढ़ा लइके भागत, कौनो आटा लइके भागत, कौनो मुआवा लइके भागत, का करे बिटिया हमार परेशान होइ जात है। हे बड़कई जीजी, सावन वावन में बरसाते बरसाते में मेहंदी लगावे में बहुत नीक लागत है। हाँ बच्ची, नीक तो लगबे करत है, लेकिन कि का करी बहिन, मेहंदी खेउर के बैठी सासू अम्मा का देखा कौनी तीना सुनावे लगी है तुमका सब जनी का, का तुम्हार सब जनी के तो रोजे के सुने के आदत पड़ गए है। का करी बड़कई जीजी, अब जो सासू अम्मा के वही आदत है तो का करबे करी, अपन मुँहे बरबराए लिया थी, हम तो यह काने सुनी तो वह काने से निखार दी थे, का करबे करी। अब यही घर में रहा का है बड़कई जीजी, यह तिना उनके सुनबे ना तो सुनते रह जाबे। का करी, चौबीसों घंटा तक बरबर बरबर लगाए रहत ही, चंपा चमेलिया कहीं है, चंपा चमेलिया कहीं है। अबे तो अब की नहीं डर लाग, का जनी लाग न जाए, हमार जीव डेराता है। तुम तो बच्ची हरी चंपा चमेली के पीछे पड़ी रहत। अरे अडर लागे तो का भई, बने चुने के दिए के चाही नंदरानी यही। हाँ हाँ बड़कई जिज्जी, तुमहिन तो यह सब करबे करत हो। अच्छा हे बड़कई जिज्जी, कौनो गौनई गाय दे तू। ए बच्ची, हमें इतने जूनी कौनो गौनई याद नहीं आवत है, कौन गौनई गाय दी? हे बड़कई जिज्जी, वही हरियर चूड़ी वाली तनी के गाय तो दिया, हमें बहुत परसिन दिया है। वह का हमार मन कहा तुम हमेशा गावा, हमेशा सुनी। कौन मनिहारी का भेस बनाया वाली? हाँ हाँ, वही वाली, वही वाली। अब बच्ची लोग तुम्हारी मेहंदी में कौनी तीना करी, अब डिजाइन समझिन में नहीं आवत है। हे बहिनी, वही गोल गुलुंडा वाली बनाए दे, का करबे फिर, जो समझिन में नहीं आवत है। तुमका यही के ताई कब से कही थे ब्यूटी पार्लर सीख लिया, कम से कम एक जनी तो सीखे रहा, मेहंदी वेहंदी लगवाए दूसरे के ठाई ना जाए का परे। मनिहारी का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। मनिहारी का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। झोली कांधे धरी, उसमें चूड़ी भरी। झोली कांधे धरी, उसमें चूड़ी भरी। गलियों में शोर मचाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। ललिता ने सुनी राधा से कही, ललिता ने सुनी राधा से कही, मोहन को तुरंत बुलाया, श्याम चूड़ी बेचने आया। मनिहारी का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। चूड़ी हरी नहीं पहनूं, चूड़ी लाल नहीं पहनूं, चूड़ी हरी नहीं पहनूं, चूड़ी लाल नहीं पहनूं, मुझे श्याम रंग है भाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। राधा पहनन लगी, श्याम पहनाने लगे। राधा पहनन लगी, श्याम पहनाने लगे। धीरे से हाथ दबाया, श्याम चूड़ी बेचने आया। मनिहारी का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। राधा कहनन लगी, तुम हो छलिया बड़े। राधा कहनन लगी, तुम हो छलिया बड़े। धीरे से हाथ दबाया, श्याम चूड़ी बेचने आया। यह देखा, यह देखा नानिहन का हमरे, जब मेहंदी खेउराई होई रही है, तो के हमार सुने आए, के हमार सुने? जब मेहंदी खेउरियाई होई रही है, गाना गवाई होई रही है, तो के हमार बात सुने आए, बूढ़ा माई के बात के सुने? का रे बड़की छोटकी मंझली, तुम्हार सबके कान वान बंद होई गा है का? कान वान बंद होई गा? कोई डॉक्टर बोलाई यही लगाते निकरवाई सबके काने से खूंट, हैं? कब से भिनसारे से तुमका सब जगह आवाज लगाइत है, तबहिन हमार बिटिया फोन करे रही चंपा, कब से तुमका तीनों मिला के गोहराई थी, केहू जनी का सुनाए नहीं परते। अरे का सुनाए परे, जब मेहंदी खेउरुआई गाना गवाई होती है तब का सुनाए परे? अरे सासू अम्मा तुम? हाँ सासू अम्मा, आवाज तो नहीं आई, यही छोटकी मंझली मेहंदी लगावत रही ही, तो कहीं बड़कई जिज्जी एक ठैया गौनई गाय दिया, वही गौनई गावे लागिन। हाँ तुम्हार आवाज नहीं सुनाए परे, कौनो इम्पोर्टेंट काम रहा का अम्मा? बतावा, तुरंत होई तुम्हार आज्ञा के पालन। आगे बुढ़ची जरूर कहि के कौनो बहिन ये शिकंजा लइके आई होई। ये जब आवत है कौनो न कौनो बात हमरे सबके लिए लइन के आवत, हमरे सबके जीव का झंझट काल। बड़कई जीजी पूछत यहाँ बड़े वास्ते बहिन बताए देत, सुन के जौन है कि इनके जीव का ठंडक मिल जाई। नानी हरियो, जब मेहंदी वेहंदी खेउर उठे हुए ना, तो जौन काम धंधा हमका करे का है, तुमका सब जनी से करवावे का है, बताई? हे सासू अम्मा, बतावा ना, हम तो बैठी नहीं, हम तो सुनते हैं, यूं दोनों सुनत यहाँ, भले कि मेहंदी लगावत यहाँ सुनत यहाँ है, और जौन है मेहंदी वेहंदी खोए गई है, जो इम्पोर्टेंट काम है तो। इम्पोर्टेंट तो है ये, हमार चंपा बिटिया फोन करे रही, कहीं अम्मा भौजी हनका कहि दिया 10 किलो खोवा के बढ़िया गोझिया बनाए जावे मैदा लाए के, और जौन है समोसा वमोसा सब कुछ बनवाए के त्योहारी पठवावा जल्दी। हमार लड़का भुखान है, गोझा गोझा 24 घंटा करे रहा थी, सब निमरान जाता है। मुँहवा कस के लगाए दिहु, मियावा कस के जाए दिहु। और छुटकी मझली कान खोल के सुन ले, मियावा में कमी ना होए के चाहिए, हमार बिटिया कहे है। यहाँ तो नहीं तो नाती नातिन हमार सब पतरा चला जाता है, ना हुए कम से कम गोझे में खाए। या दादा रे दादा, हमें तो हार्ट अटैक आ जाए जानो, हार्ट अटैक आ जाए अगर 10 किलो गोझिया के नाव लिही तो। अरे मोरे माई रे माई, को खाई भैया? सास ससुर गोझा सोझा खावे नहीं करते, शुगर के बीमारी है और नंदुए है नहीं, कतना खइहैं लड़का बच्चा सहित आए। दुई तीन ठैया लड़का है, वही खइहैं गत के, और चंपा खूब खइहैं। अरे मोरी माई रे माई, सासू अम्मा सुन लिया कान खोल के, हम तो यही कही थे कि जौन है आपन दइ दिया, वही सब जौन है कि 1 किलो 2 किलो मैदा लइके दइ दिया, 1 पाव दइ दिया खोवा, यही सब कुछ दइ दिया और बनाए खाए लीहैं। अब इतनी दूरी से काव लइके जाबू बनाए के? राम रे राम, देखत हा, देखत हा कौन इतना ठाढ़े जवाब दियत है ये। ये छोटके का देखत हा कौन इतना ठाढ़े जवाब दियत है, देखत बड़की, हैं? हमार बिटिया जो कहे है चंपा कि हाँ अम्मा बनवा आवे का चाही, गोझा आवे का चाही, हमें सामान वामान ना चाही, तो कौनो जरूरी है हम सामान लइके जाई, गोझा ना लइके जाई? अरे जब तीन दिन मिला सारा दिन बैठी रहत हो, तनिक देरी छान घोट देबू तो का होइ जाई है? कान खोल के सुन लिया, हम जौन कही था, अगर हमरे आज्ञा के पालन न भवा, हमरे चंपा बिटिया के ताई गोझा तैयार न भवा, तो हमसे बुरा केहू होई न, समझ लिया। ए सासू अम्मा, तुम परेशान ना हो, तुम खाली चौराहे पे चली जा, सब कुछ बना लाए दिया। हमार सबके बनावे के जिम्मेदारी है चंपा रानी की, हम सब कुछ बनवाए के पठवाए दिया भाई, तुम चिंता ना करा। बड़कई जीजी, कान खोल के सुन लिया, हम बनाए नहीं सकित, हम बताए दीत है। हाँ, हम बनाए नहीं सकित, तुमहिन बनायु, तुमहिन खवायु, तुमहिन पठवायु, तुमहिन जिम्मेदारी लिया अपने मूड़े माथे, हमार मूड़ पिरात है ऐसे न। चुप, चुप रहो छोटकी, चुप रहो। अबे शांत रह बहिन, तुमका हम बताई थे, हम बनौबे, हम कह दीन ना, तो तुम कह लिए तो परेशान यहाँ। हे सासू अम्मा, खाली तुम लावे की जिम्मेदारी लियो बस, बाकी हम सबे करे के लिए तैयार हैं। फिर जाई थे अपन 10 किलो रवा लइ लिया भाई, और 10 किलो मैदा लइ लिया भाई। अपन जौन है नहीं 15 किलो मैदा ले लिया भाई, काहे कि समोसा वमोसा बनवे के रहे, नमक पारो बनवे के रहे, मार चीज बनवे के रहे। और जौन है कि लइ लिया भाई तेल वाले 5-5 लीटर के दुई ठैया, और का लिए का है, और हमार बिटिया कहे हम मेवा गद के जावे का, अपन 5 किलो लइ लिया गरी छोहारा, मुनक्का, काजू, बादाम और का। और का बुढ़च्ची गिनाए रही है, गिनाए रही है सब कुछ। कलुआ के बाप पैसा गत के लगाए न है, अब जौन है वही से सब चंपा चमेली किया का पठाई दिया, अबे चमेली किया से डराए। ए सासू अम्मा, तुम जा जल्दी चौराहे पे, नहीं बियरे होई। हाँ, हाँ, हम जाई थे, जाई थे। कलुआ के बप्पा बे हमें पैसा देहे मंझिलऊ जने, और तुम्हारे दू जने के कहे हैं कि जौन है बड़कवा बेटौना, छोटकवा बेटौना अम्मा अगले महीना दिया भाई, तो वही जौन कलुआ के बप्पा देहे है, वही से आई सब कुछ लाई जा सामान। का जनी कहाँ छोटकी मंझली चली गई, अब सूजी ऊजी भूंज के धरे न है। हम कहिन कि अपन अउती सानती मैदा वैदा तो फिर अपन गोठे लगती। का जनी कहाँ तुम दू मिला गायब होइ गो, अब जल्दी जल्दी हाथ चलाए रहा आई है तो। नहीं बहन, बड़ी बेर होइ जाए, देखा कहाँ तेल चढ़ाए दे, बे गोझा एक्को ठैया रेडी नहीं भवा। का करी बड़कई जीजी, हम तो तुमका कहन रहेन हैं, हमरे मूड़े माथे कुछ लियो ना डर। हाँ, हम तो तुमका पहले न बताए दे रहेन हैं। वो तो कहा हमका तुम्हारे ऊपर तरस आवत है, हम करवा लीत है। नहीं बहन, हम कुछ छुई थोड़ा। ए बच्ची हरी, तनी इधर देखा, इधर। हमरे ऊपर तरस न खा केहू मिला, सब केहू अपने अपने ऊपर तरस खा। कि सासू अम्मा बहिन आ गई ना, तो तुम्हारे दू जनी के जतना ये तरस खाते हैं ना, सब सुधार दी हैं। अगर उनके बिटिया के ताई कुछ रेडी ना भवा, तो समझ लिया, हमरे ऊपर तरस खाए की जरूरत नहीं है। का करी बड़कई जीजी, वही बुढ़च्चिन का तो डेराई थे कि अगर बहिन तिनका भी मिनहा कइ दिए भाई, तो आए आँखी दीदा हमार फोर फाड़ दे, जौन कुछ करता वही यहू न कइ पाउबे, हाथ गोड़ धोए के बैठबे फिर। यही के ताई सोची तो कम से कम लागी रही, जौन हुए होबे करे। अब चंपा चमेली के तो बंदिश है, इतना इतना ले चीज हर साल बने के दिए के, अब क्यों बने के दिए के परे, वा चीज तो हम जानते रही नहीं। हे बच्ची हरी, मन ध्यान लगा के काम करत, 2-2.5 घंटा काम है बस। बड़कई जिज्जी, तुम हम कही देती ना कि झंझट में काहे के ताई परबे करत हो, आपन मैदा सैदा दइ देती बनौती खाती चंपा चमेली हरी, जैसे लड़कुअर हुए, नान नान लड़का हुए, हाँ तो नहीं तो कौनो पीढ़ा लइके भागे, कौनो बेलना लइके भागे, कौनो करहिया लइके भागे, हाँ तो नहीं तो मार बड़े बड़े के लड़का हैं, सारा दिन आवत रहे हैं, आम बिनइ खाए, मारे सारा आम बिन जाए, अमावट गारे हुई तो अमावट चटनी ना खाई तो बढ़िया। अच्छा हे छोटकी, अब चुप रह, अब चुप रह, अब निकचाने हंस। हे देहो, हमार तीनों के तीनों पतोहिए तो समोसा, गुआझा सब रेडी कइ दिही। चला भले करत गयू, भले करत गयू। अब जौन है अपन जल्दी जल्दी जितना बचा हुए सब बने बने के ठैया बोरिया ओरिया में भरा, हम लइके जाई। सासू मम्मी, कौनो चीज की कमी तो नहीं है? कमी हुए तो बताए दिहियो। हाँ हाँ बताए दिहो, नौकरानी लागी है, बैठी है नौकरानी ने, अबहिन तनखा दी है बड़कई जिज्जी। का रे छोटकी, मंझली, तुम्हरे दोनों के मुँहे से हमेशा जब जहरे निखरत होए ना तो हमें बताए दे, हमें बताए दे। हम का हुआ कुछ कहत रहिन है? अब तो कान खोल खोल के सुन लिया था, जाबे तक तो सोचत रहिन हुए ऐसे ही जौन आए जाए आए जाए। अगर 20 किलो मैदा के बोझिया बन के न आई तो हमसे बुरा केहू होई न, समझ लिया तो जाई। हाँ, कान खोल खोल के सुन लिया, अपने अपने मायके का संदेश दइ दिया अपने अम्मा बप्पा हन का। 20-20 किलो खोवा और 20-20 किलो मैदा मंगाए मंगाए के नित्ता खोवा गोझिया पठुआवा। अब की हम नित्ता खोवे खाबे। अगर हमार सूजी पूजी मिली रही ना तो फिर हम तीनों मिला के कूट कूट दउबे। कान खोल खोल के सुन लिया, संदेश जल्दी पहुँचे का चाही और काल परों में आए जाए का चाही तीनों मिला खिया से। या मोरे माई रे माई, दादा रे दादा, सुन लिया तो गऊ बच्ची हरी, जाहे का भूखी रही, सुन लिहू सासू अम्मा सुनाए दीही। तुमका दू जनी का कब से समझाई था, शांत रहा, शांत रहा। हम चली तहे बइबे दुआरे बैठे, जल्दी बने के हमें संदेश दिया तो लइके जाई अपने बिटिया की। हमार चंपा चमेली हरी सब केहू निहारत होइहैं और हमार नाती नातिन सब गोझा गोझा करे होइहैं। बड़कई जिज्जी, तुम तो जनबे करो तो हमरे मायके में केहू गुगुरी लइके वाला तो आहे नहीं, गोझा तो दूर के बात ही आए। हे बड़कई जिज्जी, अब का हुई? सासू अम्मा तो बड़ा भारी मांग कइ दिही। अरे मोरी माई रे माई, का हुई? हमरे मायके से के लइके आए? हमार भौजी हरी तो भला ऐसन 1 किलो मैदा पठवाए दिए, गोझा तो दूर के बात ही आए। का करी बच्ची, तुमका सब जनी का तो कब से समझाई थे, ना बोला ज्यादा, ना बोला, मुला माना तब तो। अब मांग सुन लिहू, अब जौन है हमहिन का करी, हमरे मायके से के लइके आवे वाला है? हमार अम्मा बप्पा हैं, भैया भौजी हरे सबके उ सहरे में है, परदेसे में। अम्मा बप्पा बुढ़ाए गा हैं, का लइके आई हैं? अब देखा जाए जौन हुई। अच्छा अब रोऊ गाऊ बंद करा और जल्दी जल्दी बेले रहा साइड आए। सासू अम्मा काहे में गुस्सा हो जाए, नहीं अब तो जौन मांग यह तो पूरा करइन का पारी, नहीं तो देखा कौन हाल करत ही हमारे सबके। कि नहीं बहिनी जीजी हरु, भला बतावा ले, सासू अम्मा यही तिना मांग कइ दिया थी, अरे जेके जौन हुए वा सब चीज दियबे करे। अब जैसा कि इनके बिटिया मांग कइ दिया थी, ऑर्डर लगा दिया थी, हमें सबका बनावे का, हम सब बना बना के दइ दी थी। अब यही तिना सबके किया भौजी हरी ना हुए तो फिर जेके किया हुआ करें, वह ना बना के दिए तो फिर का करें? अब सासू अम्मा तो हमें सबके मार पीट दी हैं, आँखी दीदा फोड़ दी हैं, हम सब डेराई थे, बनाई दी थे। अब सब पतोहिया थोड़ा डेरा थी और न सब बनाइन के दिए थी। अब का करी, कुछ समझे में नहीं आवत है। छोटकी मंझली बात बढ़ावत ही और तब सासू अम्मा गुस्सा में फिर जौन जौन मन में रहत सब कह दिए थी। अब देख लिया, ऑर्डर लाग गए है, अब के संदेश दिए के कराई, कौने मायके का संदेश दिए? मायके से केहू बने चुने के थोड़ा लइके आए, भला ऐसे तो घुघुरी आए जाए। अब दू जनी रोवत यहाँ बैठ के समझाई रहा के रोवा गावा न, अब तो जौन हुए को हुए होबे करे। बहिनी जीजी हरे दूसर वीडियो देखा जरूर जाओ, वह वीडियो में अब सबके मायके से घुघुरी आए, देखा जाओ काव काव आवा, के के खियाँ से गोहूँ चाउर आवा, के के खियाँ से मैदा आवा, के के खियाँ से गोझा बन के आवा, के के खियाँ सूजी मैदा मुआवा आवा, सब कुछ अगले वीडियो में दिखावा जाए, देखियो जरूर कह के आगे वाला। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, अब चंपा हन के खिया के ताई गोझा कुछ बन गा है, कुछ बनवे कहा कि सासू अम्मा लइके जाए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कह के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने गुड़िया के त्योहार के दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सबके उसे राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।